हगंडो, तुहे आज मारिन डारब। होय दादा, तुहे हगंडो, तुहे तोर जटवा नोच नोच मारब, तुहे मारिन डारब। तुम्हें का जाने हो? तुम्हें जानत का हो? तू का समझे हो? तू मोटका का समझे? तुहे ना मारते बे, मोटका हगंडो, तुहे या ले, या ले, ले मोटका, ले, ले। दखनैया, तो हमें मरबे रे दखनैया, तो ऐसे जाए बुराई करबे हमारा अड़ोसी पड़ोसी में, हमार बेइज्जती करबे ते, हैं? अरे दखनैया, हैं? तोका छोड़ दे तो झोटवा पकड़ के पटक मारब तो। तू दखनैयो हगंडो भतार काटो, तू हम्मे मरबो? अरे तुहे मारिन डारब आज, छोड़ब ना हगंडो, तुहे मार डारब तुहे। तू हरामजादो जाए के अड़ोसी पड़ोसी बुराई बताइबो हमारा, हैं? लियो या, लियो या, लियो। अरे मोटकी कौन बहुत नीक है, अरे मोटकी तुम तो बुराई करती, तुम बुराई करबे तो तोर हम का तोर पूजा करब? आज तुम बुराई करबे तो बुराई करबे हम, करबे, मरबे तो मारब। तोसे हम कम हिन रे, तुहे एक मरबे तो दुई मारब, मारब जरूर तुहे। अरे हे देखो, ई अनरथ होइगा, हैं? अरे हे देखो, दोनों पतोहिया हमारे पीछे मार पीट करती, बताओ आखिर। ये दोनों लड़के परदेस चला गए हैं, दुई पैसा कमाए चक्कर में गए हैं, ये दोनों मने मरत ही हैं, बताओ। छोड़, छोड़ गई ते छोड़, जाओ कहूँ, छोड़ ही लगे, छोड़, छोड़, छोड़। पापा देख लियो, यह देख लियो, दखनैया हगंडी भतार काटे में मारिस पहले, यह मारिस हमें। अभी जाए के अड़ोसी पड़ोसी हमारी बुराई करत थी, जब बुराई करी तो हमें बर्दाश्त ना हुई, मारब एका हम ऐसे, ये मारी तो मारब। तै हगंडी, तै भतार काटी, तै हमार बुरा नहीं करती रे, हैं? तहूँ तो करती बुरा हमार। जब तै करबे तो हम बर्दाश्त करबे, हमहूँ ऐसे करब। और तै करबे तो हमहूँ करब, मरबे तो मारब, एक मरबे तो 10 मारब रे, 10 मारब, 10 मारब रे, हरामजादी, हगंडी भतार काटी, मोटकी। जो कहूँ दोबारा कोई गाली दियो तो बताई थे, हमसे बुरा कोई होई नहीं। और दोनों जन का घर से निकाल देब हम, भगाई देब, जाओ अपने मर्दन लगे रहे हुए परदेस में, लेके रूम किरावा पर, ठीक है? और घरे आयो ना कोई, और प्रॉपर्टी में कोई की एक बिस्सा, एक रत्ती भर हिस्सा दियब नाई हम। अपने प्रॉपर्टी से दोनों जन का बेदखल कर देबे। हमार कहा अगर न मान्यो तो आजिन से हमारे घर से निकल जाओ, दोबारा आयो ना घरे हमरे। पापा देखो, हमार गलती ना है, हरामजादी हमीक मारिस आए के पहले, अब हमार कोनो गलती ना है पप्पा, हमें घर से ना निकालो, एक भगावा का हंडी गए, दखनैया गई है और का। पप्पा देखो, ऐसे ई मोटकी जाके दादा बतियाती बुराई करती हमार, तो हमें काहे निकले का मोटकी भगाओ, हमें भगाओ तो यूं भगाओ। हाँ, हाँ, ई जाए तो हमहू जाओ घर से, तो जाब नहीं हम, समझाई तो हमसे आज के बाद ई बात ना करी। तहार लोगन अभी गाली गलौज बंद नाई भय, इतना डांटे के बावजूद तू दोनों ने गाली बंद नाई की हुए। अब दोबारा जो कहूँ गाली कोई मुँह से निकरा तो तेका घर में हम रखब नहीं, तुरंत भगाई देबे। और आज के बाद तू दुइ जनी आपस में एक दूसरे से बोल चाल ना करो, जब नाई जमत है तो ना बोलो और आपन आपन सब काम करो। कोई खाना बनाओ तो कोई बर्तन माजो, तो कोई घर के काम करो तो कोई बहरे के काम करो, मिलजुल के बांट के काम करो तो घरे रहो हमरे, नहीं तो आज के बाद रहो ना। अब जाए तब चुपचाप निकलो यहाँ से सबे और अंदर जाओ घर के। ई बताओ, दुआरा पर आए के ई झगड़ा करत थियो, हमार नाक कटावत थियो।